ए भैया, देखा पूर होइ गए हो। ए सोचना, सोचना है रे? कौनो सारे देखातउ नाहीं है। ए नन्नुआ, अरे सारे सुनत नाहीं है रे? का बाबू, का नरियाता फटा बास के लिए? बैठ सारे, बैठ। कहाँ गए रहे रे तोनन? का रे भोसड़ी वाले, तोनन कहे रहे कि जाके नउवे पिए बार कटाई आए। मेहररुअन के न्याय साले बार रखाए रखाए आए कि यहाँ हमरे लगे देखावत हा कि बाबू हीरो बना है हम। कहाँ रहे रे साले तोहन? बाबू, ये भाई पूछा। का रे? सोचना, बता। बाबू, नउवो किहाँ गए रहे, और नउवो किहाँ गए रहे, नउवो सार कहे तोहर से एक बार ना काटब। हम कहे काहे ना काटबा? कहे बार ना तुसे झाँट रखे है। हाँ बाबू, सही बात है। सरवा भगा दे बाबू, साला गरियावत है नउवो सार। अरे एक महीने से कहत है कि जाए भैया बार कटाए दे, बार कटाए दे, लेकिन ये साले जवन है सुनत ना है, झाँटे से बार रखा है, कौन सा नाव काटे रे? हाँ? न साले नहीं के तोहन कौनो काम ढंग से करता है, तब तक काटे के रहा, हम ये बैठ के जड़ात ही। कहाँ रहे रे तोहन? बाबू, हमसे गुच्चू नून तेल खेलत रहे, वहीं कहावत है। भोसड़ी वाले नून तेल खेलत है। जे साले तब तक काट के ले जाओ, लकड़ी काट के ले जाओ, हमरा जान लागत बा ठंडी। हम से पहले बार कटवाओ, तबे हमसे लकड़ी काटे हाँ, जाओ। तो भैया आप। हाँ। अच्छा चल, बार कटवा दे, भोसड़ी वाले झाँट ऐसा बार रखा है। चल साले, चल। चल बार कटवाई तोहन के। बाबू। का रे? पाउडर और क्रीम उरीम लागे ना? अरे कुल लगवाओ, घबराए जिन। चल, हाँ। चल। हे बाबू, हमार डड़ियो बनवा दी। अरे कुल बने साले नहीं के, चल। चल। ए भैया। का, का हो? सबुनो बचा ना, आधा ही बचा बा। चला, सबुनो रहे, सझवा के लाई लिए जाए दूसर ना। ठीक। लेकिन यार गुरु, बड़ी समस्या बा यार, एक खरवान को लागत भूखा मर गया एक बारे। ना, टेंशन जिन ला ना। हाँ? टेंशन जिन ला। टेंशन वाली बात है यार, 2 दिन दारू पिए होई गए। चला ठीक बा, घबरा जिन, सजवल व्यवस्था कइ देब, टेंशन जिन ले, खाली धार लगाई तैयार करा छूड़क जल्दी। चला धार वो लगाई, लेकिन आज व्यवस्था करा। हाँ ठीक। हाँ देखा। हाँ। वो ये देख। सारे फिर आवत हैं ने। वो सारे दुनू जोन खरके रहे, हमसे मार भगाए है, हाँ। वो सारे फिर आवत हैं। आवे सारेन के, इन्हन के जानता मुड़ी काल, गड़ी सारेन भीख मांगे तब समझ में आए। आवे सारेन के। आवे दे। आज ऐसे हाथ दिए जाए ने, केनाहू सारेन समझ में आई है। हाँ, सही है। जल्दी, जल्दी। हाँ बाबू, चला। जल्दी, जल्दी बार कटाए दिए हम करती। का भैया शर्मा? हाँ। उसी कह रहे हैं लड़कियों के बार काटे, काटा काहे ना तू? हाँ? कह रहा तो हम पैसा ना दे का? हाँ? पैसा देत है। हाँ। बार काट जाते लड़कियां मनई के। अच्छा। शैतान एक बार ना काट जाता है। अरे शैतान है? ए, थारे झाड़ से रख लगाए आई हम बार, ई बार कटे। देख ले बाबू, देख ले। ये। गुरु, हम ही चाहत रहे। नहीं, तू शांत रहा। अरे, कैसे बार कटवाई है? अरे, तू शांत रहा, बरवा काट देते हैं हम, तू खाली बैठे रहा। बरवा हम काट देते ही ने, तू बैठे रहा शांति से, बरवा हम काटत ये हैं। थारे 6-6 महीने बार नहीं कटाए हैं, हाँ? तू शांत रहा, हम बाटी ने। आज है तौने गरमाइए। गरमा। शांत रहा, तू अपन बीपी हाई जिन करे, एक तो तोहरे बीपी की दिक्कत बा, शांत रहा, हम काट देते ही बरवा। ए, कैसे कटबा? अरे, तू टेंशन जिन ले। कैसे कटबा रहे सारे? देखा? बाबू, आज भी हम कटवा जाम में चाहे जोन होए। जा दूसरे की कटवा मत जा, हमारे ये ना कटे बार। अरे भैया शर्मा, हाथ जोड़ता है राजू नहीं के, हमरे दुइये लड़के हैं भैया, अच्छा, जा, जा, हाथ जोड़त हैं, जा। ए भैया, देख कितना बढ़िया मार बा। अरे वहाँ मुँह दे भाई, बार कटावे आए हैं। अब ले कहाँ रहा सारो? पढ़े उढ़े नहीं जाते का तो हैं? ए भैया, पढ़े उढ़े जाए छे, हम सोचे ना 2024 नजदीक आई तब कटाई इकट्ठे। एक थपरा मार ससुर काले नीचे, 2024 नजदीक आ, तब तक ससुर वैसे रहा बहुत जंगली है। हे बाबू, हमार मुर्गा कटवाला कटवाए बा। मुर्गा ना तो हाथ भैंसा कट कटाई। साले ना के मुर्गा कट कटवावा तहन बारे। शर्मा, बढ़िया बार काटे ना सारेन के तो। जाए, जाए, काट देता है ए बाबू, 2024 वाला कटवाई दी है। शांत, तू शांत रहा, हम बाटी ने। 2025 वाला कटवाओ, घबरा जिन। तू शांत रहा, हम बाटी। चला ठीक बा। हाँ, हम बाटी। ए भैया, 2024 वाला हमरे बाबू कहाँ से काटे? मारा सासू, बैठ, बैठ, बैठ। कुर्सी बैठ जावा। बैठ। पहले भाई बैठा, भाई के। कहाँ बैठी? तू चला बाहर। वहाँ चला बैठो, हम बार काट भेजत हई। चला ठीक। तू जो है पानी दी है। ए शर्मा जी। हाँ। बार हमार ऐसन काटा ना, 2024 जो ना लाइन लग जाए एकदम। कितना करे? आइटम के। मारा ससुर जवान खबरा भूत भवाटा ससुर आइटम पटावे चला है। ए शर्मा जी, भूत छोड़ो भाई। हट, बैठो। कायदे से काटा। अब भाई मार कहियो थबरा रहा, शांति से बैठे रहा। अरे बट, बट। अरे मुर्गी तोड़ देबे का दूसरे इस लपियान है। तो ये तरफ। अरे भाई हो। अरे, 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 मुर्गी गई। अरे मुर्गी गई। अरे मुर्गी गई। अरे राहो। हाँ। हे गुरु, साबुन। हाँ, साबुनवा दाऊ है। नाहीं, साबुन नाहीं। छुड़ाई दे। पहले छुड़ेला। हाँ, दे। काटन है बार। अरे भाई हो, ये कौन सी लड़ है? बैठ, बैठ, बैठ। अरे राम हो, हमने के, ए बाबू, कौन है? हमने के बाबू राम। बाबू, हम बार और न कटाब, देखा था? कैसे छुड़े बा ओकर? ना, हम न कटाब, हम भूते रात चले। काहे न कटाउबे? हम न कटाउब बस। देखा था? का देखा था? ऐसा कैसे काटता है, देख ला। अरे ठीक तो काटत है। घंटा ठीक काटत है। हम कटवाओ वटवाओ न, जाते हम घरे। सराउ नहीं तो मनाई कि नहीं कटवाई ले। हम ना कटवाओ। गान मस्ती जिन करा, 1.5 महीना हो गया, काढ़ब तोहका बाल भे। ए बारू। बैठ, बैठ, बैठ। अरे भाई, ये किसे बार बना के गान मुर्गा कटवाओ। अरे ऐसन बार काटम ना, ना तोर बार रह जाए, ना तोर मूड़ रह जाए। अरे भाई, ये मार भाई, ये। अरे भाई, ये गोड़े गिर जाए। बैठा। बैठ, बैठ, बैठ। अरे भाई, ये। बैठ, अरे मार, बैठ। बैठ। सीधा हो, सीधा हो, सीधा हो, जल्दी ना कटे, उटे करिए, हम ना जानी। ना, शांति, शांत, हाथ नीचे कर। अरे भाई हो। अरे माई हो। ला मालिक। अरे माई हो। अरे माई हो। अरे माई हो। गुरुदेव, हाँ। हम ही कहत रहे ना, ई छटकत पटकत ज्यादा बा, और तू का कहिए काटा है। अच्छा। है ना, हम एका पकड़त हई। हाँ, हमरे हाथे साइकिल बेकार अच्छा से। हाँ, तोहरे निहाते बटबे किया, हम पकड़े हैं, जकड़ी। निकाल मुड़ी। मुड़ी से निकाल। ये कर ऐसे। सीध कर। और रस्सिया हिला डुलाए ना, तोहर मुड़ी तुरंत कटा। नहीं, रस्सी नहीं हिलाई। हाँ। अरे भाई, अरे बाबा। देखा, कट गए। बरवा छा दे। छुड़वा मार, का कहिए, रच खेका राउंडो उंडो मार दे तो। हाँ, हाँ, रुका रहा, पहले कंघी मारे गया। अरे भैया, ये कौन है? अरे भाई। चल सारे बार कटाओ। नहीं बा, हम ना कटवाऊ। चल, उतना बड़ा छुरा है, हम ना कटवाऊ। चल सारे। हम ना कटवाऊ, हम ना कटवाऊ। ए मालिक, हम कह रहे थे कि दाढ़ियो एकर सेट कर दिए। हाँ भाई, ये दाढ़ी सेट कर दिए। साबुन हाँ, साबुन वाबुन लगा ले रच के। अरे बाप रे, कमाल साबुन है भैया ये। अरे बाप रे, अरे बाप रे। अबे दुई थावरा मारा। अरे बाप रे, अरे भैया, ये कमाल साबुन भैया कहाँ से मंगाया है राजू? ये ऑस्ट्रेलिया का साबुन है। अरे राजू, इतना बड़ा साबुन। अरे, अरे, अरे बाप रे। भाई, भाई, भाई। मोचियो रहा है। नहीं, नहीं, नहीं भैया, मौसम से कह ली। ना, साबुन लगा के रख के वो फिटकिरी लगा, फिटकिरी। अरे माई हो, बड़ा मजा आए, ठंडा लागत भाई ये। हाँ। चल बैठ, वो बैठ। हट, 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 हट। दादा, एका लौंडो भेजे। का भैया, का बलावत है? एका लड़कियों के भेजबे? ए, राजू लड़को तो सरवा डर के मारी भाग गए। कमाल लड़किया पैदा करे हा, मन हेगा डरपोकना का? अरे का बताई भैया, सरवा नहीं के डर के मारी। भोसड़ी वाले जाई लड़के पैदा केन, कौनो जंगली, कौनो डरपोकना। ए भैया, जाए दे। अब एक ठो बनवाए बाटे, ऊ सारे कौनो दिन पकड़ के लेके आओ, बन जाए उहू के। पैसे दे। का भैया, केतना पैसवा होत है? रेटवा देखा ना है? नाहीं, रेटवा तो हम नाहीं देखे बा, हम पढ़ा लिखा नाहीं है न बचवा। का हो, अच्छा, ऑटो ना लगाए है का? बुला आइए जल्दी जल्दी में, काम ज्यादा रहा। अच्छा। हाँ। कहा था ही ने? हाँ। 1051 रुपये भा। एकर? हाँ। अरे भैया, इतना पैसा कैसे होत है हो? तोका पता नाहीं बा? नाहीं, हमें तो पता नाहीं ने। छोट भरे लड़किया के 150 रुपया। हाँ। ठीक बा? हाँ। बड़ा आदमी के 250 रुपया। हाँ। ठीक है? हाँ। और राक्षसे के हाँ। 1051 रुपया। बाबू, राक्षस का चुप। ए भैया, अबे हम 15 साल का ही, अबे लड़किया है हम। लड़किया है, बियाह बहुत शुरू में 15 लड़किया के बाप बना होता। लड़किया है नो। ए, बैठ, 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 बैठ। भैया, ले दे वाली बात करा, देखा। ले दे मर गया बा, 1051 रुपये निकारा मनई घर से। ज्यादा यार बात जिन करा, छूड़ा है एकर नाम। अरे भैया, काटा बरवे कि और कुछ काटा है? 1000 रुपये, 51 रुपये तोहार बन गया है। बार होते तो 250 रुपये में हो जात। हाँ। बार ना झाँट गया है। झाँट काटा है? और का, का? झाँटी कटाई 1051 रुपये लागत है? और का? ए भैया, उतना तो हम ना दे पाए। भैया, समझावा इनका। कह दे छूड़ा चलाए, टाका ना लागत। कह दे। ई क्या हाथ आएंगे? हाँ। 1051 शांति से हगे, द फिर जा। हाँ? ठीक बा, नाही तो इनके गुस्सा हम जानित नाही। बचवा त मंजूर बा ना? हाँ। हाँ, 1051 हगा जल्दी। तब जा। तुरंत ही? हाँ। सारे जवन होत है ना, ये सारे अंदर उठा चोर जेबा एक ही बनवाए रहत हैं, वही में पैसे रखत है। कुल मिले चड्ढी के अंदर ही पैसे धरा। कुल सारे जितना होत है, कुल सारे हराम। एक आवा चला, लिया जाए दूध भात, कलऊ वाला, आजे वाला, दोनों पूरता ही लिया जाए। हाँ। दूध दूध मारा जाए, आवा जाए, शाम को घरे खाए सोवा जाए। सारे के राक्षस एक बार बनावा। आज राक्षस एक बार सारे ए भैया, देखा, पूर होइ गया हो। अरे यार, तू बड़ी समझ में आ गई। बाप रे, अरे का भैया? ये राव सारे तोहका कहे रे भोसड़ी वाले। 1051। 51 निकाले सारे कहीं हगा था दुकान के सामने। तो है का भैया हगा के? अरे, पैसा कहे 1051 दे के, तो दुकान के सामने हगा कहे है। तो है भैया कहाँ हगा, हगा? तो हम हग दे। काउ करी? सही बात। भैया तू कह रहा है। ऐसन बा, एहन सारे छोड़ा, आज के बाद दुकानी पे जिनी आवे रे, ये सारे। ए, चल रे, चल। भाग, भाग।